ढेर दिन होइ गए मामा के गए, चली आए मामा के घूमे आई। पर केथा जाब, हमरे पास तो गाड़ियो नाहीं है। चलते गाँव देखे कुछ मांग ले, चला जाबे आराम से। चला यार, नलका चला देते, पानी पी लेते, प्यास लगा। चला, चला ही देते हैं। ए भैया, कहीं अपन गाड़ी दे देता ना। का कहा? का कहा? का समझे? का समझे? ए भैया, कहत रहे कि अपन गाड़ी दे देता, जात रहे मामा के हियाँ। गाड़ी न दे पाओ भाई। गिने लइ रहेन, हमारा तेलवा खर्चा कर दे रहेन, घर वाले बहुत बिगड़त हैं, यही बरे दे में संकोचात रहे, लेकिन अब आई है, मना न करबे, ले जा। यार भैया, तू तेले का टेंशन लेता? चल, तेल तोहरे गाड़ी पूरा फुल करा देता, आवा। चल यार भाई, चल। हाँ, आवा, आवा। ना भाई, ले जा। अरे, कम से कम गाड़ी वाड़ी पोंछ हो जाए वगैरह कम से कम। अरे यार, तोहे गाड़ी देता है, पोंछ दे, बोला है, लेकिन बा कपड़ा पोंछ ले। अरे, पोंछ दे यार, मतलब, चाहिए नहीं, भैया, तो एहसान ला दे। जात है ना, नहीं और पोंछ के जा। अरे, जात है यार, मुझे टेंशन यार, का हाथ में। अरे, डाँड़वा ले। ना ले जाई। ले जा, ले जा। हाँ, आसान आता। गाड़ी खरीदे के सारन का औकाते न रहे, चला यही गाड़ी मांगे। बिना गाड़ी के ननियौने न जाई। ये सारे हैं। ए भैया, भैया, हमरे मामा घर कौन है? पागल ही है का यार तू एकदम? कौन मामा? हम का जानी तोहरे मामा? अरे हमार मामा भैया, हमार मामा। के हन तोहर मामा? का नाम है? अरे यहीं रहे वाला है मामा, हाँ, वो नहीं। का पता है यार तोहर मामा? तोहरे मामा का हम थोड़ी जाने। ए भाई, बता यार। का बताई देई? हमरे मामा घर कौन है? अरे यार, बतउबे तोहरे मामा के नामो का है? मामा के नामो यार, भैया हमार मामा कहत रहन, माई हमार ननका कहत रही, कन्नी का नाम है, हाँ, सारे नाम है, सारे। का यार, तू एकदम पगलाइ गया है का? सारे के उपनाम होत है? तू यहाँ से चला जा, हमार मूड जिन खराब करा। एक तो काम पे कैसे आवत है या यह दिमाग चाटे। अरे बता जा भैया, बहुत दूर से आवत है भैया। एक दिन ना, हमरे बाबू हमें जब हमरे मामा के लेके आवत रहन, सारे सारे कहत रहन, तब हम जान के हमरे मामा का चल सारे। तोहार मामा तोहरे बाबू के सारे लगे ही का और कुछ लगे ही? एक काम करा, यहाँ जा, हमार मूड जिन खराब कर। बता जा भैया। जाता है नहीं तू यहाँ से? बता यार। जा हटा यहाँ से पहले, जा, जा भागा। तब कैसे जाई यार? हाँ, याद आ गया, हमरे मामा का नाम मिछियामन है। तू ये पहले काहे ना बताया? ये बगली दा घर है। पहले बता दे तो मारता कैसे बा? 4 घंटा लगा है। जा, यहीं बगले बा। अरे, पहले बतावा, चार का मार जाए यार, दो तीन हाथ। मूड खराब कर जाए एकदम। दुल्हन, ए दुल्हन, सुनत है रे दुल्हनिया? का बाबू हल्ला मारे है, तनी कॉमेडी देखत रहे, कुछ हमार मूडवे खराब कर दिया। ये यार, मामा घर आए के बड़ा बढ़िया घर बनवाए हन मामा हमरे। भैंसो जी आए हन यार, चारों मशीनों रख लेहन यार, पर घर क्यों देखात ना आइने? पूरा घर हम देखी थे। आ केकर कॉमेडी देखत है रे? हियाँ हम देखी। बैठ, बैठ, बैठ। हला ला देखा, बुढ़ाई ना तोहर आदत छूटे ना। अरे दुल्हन, हम बुढ़ाई गए, हमारा आदत ही थोड़ी बुढ़ाई गए बे। अच्छा, एक काम करा, अरे, हमार मूड़ दबाई दे तू। ओलरा, रोज तोहरे मूड़ ना पिरात, हम आदत तोहार जानत है। बुढ़ाई जाए छे, सठियाई गवा और कुछ नहीं। व्यवस्था हमरे नाना की मस्त बा, पर इनकर आदत जाए होए ना। अरे पालागी नाना। बना रहा बेटो, बना रहा, मस्त रहा, मस्त रहा। अरे पालागी मामी। अरे, अरे, भाई, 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 भाई। नाना हमका चिन्हत ना होबा। नहीं चिन्हत। मामी, कौन हमका नहीं चिन्हत होबू? बताओ, बता, चिन्ह कोई? अरे नाना, हम बंटिया। अच्छा, बंटी बेटो तू ही ने है? हाँ, मामी भाई। इतना बड़ा कैसे हो गया? ना, तुम्हें नाना के खोज रखा। हाँ? नाना के खोज रखा हमका तू। अरे, तो बेटवा बड़ा दिन बाद देखा था, तब कहा थे। ए, का कि जब याद पड़ी मामी, तुरंत हम चला आया ऐसे। अरे बंटिया, तै नान के रहे त कितना बदमाश रहे। अच्छा, ये बताओ, तोर बियाह हुआ भा कि नाहीं? कहाँ बियाह? भराड़ुआ टहरत ऐसे करा तुसे बियाह हुआ? अरे बंटी भैया, इतना तू तो बड़ा खोई गया, चिन्हाता ही नाहीं यहाँ। रुका, पानी उनी लेके अरे रहा मामी, जा रहा दे। तोका देखते में हमार पियसिया कुल बंद होई गयो बा। जा पतोह ते घरे में जा। अरे रहा मामी, जाबे कर घरे, बैठे, बैठे। जान ला सोए के हम उठी सुबेरे सुबेरे ना, इतनी हिचकी आवत है, इतनी हिचकी आवत है, हम जान जाए हमार मामी हमका याद कर। का करी, याद त हमरे वो आवत है। अच्छा, ए दुल्हन, एक काम कर, जा यहाँ से जा, पानी ले आओ उनका। अरे, पनिया ले आई। रहा मामी, का जाए पानी ले आवे। अच्छा नाना, तू सही सही बताया, हमका चिन्हत हा कि ना चिन्हत हा? अरे त ससुर, बतउबा तब त चिन्हब, कइसे चिन्ह जाब? मामी बिन बताए चिन्ह जात हमका। अरे त उ हमार पतोह हुआ है, ओका न चिन्हब? त पता न के है सारे। नाना, तू सही ना चिन्हता हमका। अरे हम बंटिया, बंटिया, जब तू तरवा में नहात रहा, तोहार चड्डिया धोतिया लेके भाग जात रहे, हम आई नहीं। अच्छा, तो वही है। हाँ। अरे नाती। ला पिए। अरे तो मामी के तो कोनो दिक्कत रहा का? नहीं, नहीं, पिए। वाह, जरा अच्छा। हट सारे, ये काम खा। बैठ मामी, बैठ। अच्छा नाना, मामी तोहार सेवा वावा करत कि नाय? देत कि नाय? हाँ रे। खानवा नाना और का? अरे नाती, हमार पतोह इतना निक बे, हमार गोड़ दबावत है, हमार हाथ दबावत है, हमार मूड़ मीजत है। और का दबोबे नाना सारे? अच्छा सारे, अबे तोर आदत गई नाई। कहाँ आदत जाए? ये बताओ, हाँ। जब हम बीमार रहे, तब नाई आया देखे हमें। एकरे उठे मान, त फाट पे रहे। का बताई नाना, हमरे पास टाइम ही ना रही। अच्छा का भरा तोहरे? हमरे खांसी, बुखार, जूड़ी, सर्दी, मिर्गी, दमा, कुल होई रहा बेटवा। तबे तो नाना हमार जियरा ही ना लागत रहा। हमके नाना मर गया, तू अकेठे तेरा ही चली, लेकिन सारे तू जल्दी मरबे न। ए पतोह, तू जा घरे में। ई साल जब से आए बे, बतिया खांसी लखत तो है, जा घरे में जल्दी जा, जा। नहीं नाना, हम लखत तो है कहीं, लेकिन पतोह तोहर लाखों में एक बा। लेकिन कहा करत बे, सेवा पानी करत बे, तो जान ले ठीक है बे, हमका लागत बे रही दुआ। भले नाना, पतोह तोहार लाखों में एक बा। अच्छा नाना, गोड़ ओड़ दबावत है? हाँ बेटवा, गोड़ ओड़ दबाई देत है, एकदम मस्त। हाँ। हाँ। जाना नाना, अंड बंड चीज छोड़ के कुल दबवा लेवा करा। चल सारे, तो लड़कइया में गई ना आई? कहाँ जाए लड़कइया हमार? कहवा गइले लड़िकइया हो, तनी हमके बता दा। का नाना, बरधा केतना बुढ़ाई जात है, का आपन हराई भूलत का हो? अरे ननका, तई कब आए है? अरे मामा, पालागी। एस पैलगी करबा? अरे, पैलगी करत रहे। बैठा, बैठा बाबू, बैठा, बैठा। का बाबू, तू ये कैसे बैठा? चला, हियाँ सटा। अरे तो ससुर, हम यहाँ ना बैठे रहे तो मेहरारू से हाथ धोए लेतू, चूतिया सारे। ना, ना, लागत तोहर आदत गई नाहीं बाटे, तोहर पोल खोले पड़े। चुप रह सारे, चुप रह। अच्छा, हम जात बाटी। जात बाटी। अरे राम रे। बैठा है मामा, बैठ। बैठ, बैठ। और ननका बताओ, का हाल चाल बा? ठीक है बा सब। और कब आए हैं? अरे, होइ गवा, आधा एक घंटा है। का ननका? हाँ मामा। मजाक जिन कर। मजाक ना करते मामा, ऐसे बतियात ही। अरे का वो है ये लगा दे? तोहरे से बतियात ही मामा। देखत ही सरऊ बतियात हमसे है, लखा तोहर है। का लड़का के मारत है तो हूँ। मार बैठी रहो। देखत है कब से कुकरी ने लबर लबर कर दे। तोरा भी इसमें हट। अरे अब ना मामा, अब ये कुछ नहीं कर, बैठा रहे। बैठा। ज्यादा लोलबाती है। देखा मामा, आज यही अब, आप तो जाब ना, जाता कुछ ले होता बाजार सजार से, बने कुछ खावा पिए जाए संझा की। हाँ, हो जाता लड़का मजे दिन बाद आए, कुछ खाए ले जा। चुप रहो, कहत है ना संझा जा भाई। अरे चला जा मनेंगे, जा। संझवा चला जावे कोनो। जाता, चला जा जा। बा, मोरा जात है ना बे। अरे जाता, जात है ना। लेके आवा। अब है जात है ना। अरे जाता, अब है जा। संझवा जात है ना। जा अब कैसे जा। समझावे, जाता ले होता मामा। अच्छा रह जात है। हाँ। जा। यह सार जी एक बवाल है, मेरे मेहरारू चक्कर में बा। देखत है कब से। मामी, मामा जाता ही नहीं यार। भाई गवा, मौका मिला। क्या हो गए? कुछ ना, ना, कुछ ना, कुछ ना। भाग सारे मेरे घर से, भाग। कुछ ना है। आई यहाँ ससुर हमारे पतोह साथ अंट बंट करता है, भाग मेरे घर से, भाग। आओ ना जान ले। तू मर जावा तबो नहीं आओ। जी नहीं आया। आओ ना, ना जान ले। भाग सारे, भागते। ना, ना, पड़ते रही, मैं अब जान ला। भागत है ससुर दे तो जा, भाग सारे, नहीं, बता, दिखाई, नहीं आओ। दिखाया कि नहीं? जा, दिखा। भाग सारे यार। गाइस, नमस्ते, आप सभी कैसे हो? तो भैया नमस्कार, प्रणाम। जैसे कि आप लोग देखत हैं फत्तूपुर स्टार बॉय, भैया अगर आप सब वीडियो हमारा अच्छा लागत हो, लाइक कर दें, सब्सक्राइब कर दें और कमेंट के जरूर बताई दें ओकरा। वैसे प्रिया बहुत लजात हिन भाई, बोले बहुत रचना, बहुत लजात हिन। तो भाई साहब एक बात और कहना चाहते हैं आप, अरे आप सबसे एक बात और कहना चाहते हैं, बहने से अगर मामी ज्यादा अगर लगाव बा, भाई साहब ध्यान दे जा जाए। नहीं तो भैया जान ले। गड़बड़ाई है। का ठीक हुई? भैया, बहुत बहुत धन्यवाद।